भौजी, भौजी, पैसा दे दियो। फिर आ गए तू? दे दियो, विशाल। खुश होइ गए हो? विशालती वाला हमार भद्रा उतार के खुश होइ गए हो? विशालती वाला आए बाटे। का करबू? और चिमटी ले, बाल बिखरा बा, देखा तो। अब तू तो ऐसे हरदम बनी रहत, देखे ना, कौन मतलब? दे दियो, दे दियो, दे दियो, बड़ी खुश होइ गए हो। दियो। हमका भौजी बाटे, दे दियो, इनका देखत दे दियो। ये जाने आता ना, पैसा लिए के बाद कितना खुश है। दे दियो। का करबू बताओ, का करबू? चिमटी वाला आए बाटे, ले आओ। हम जाब ले आओ तोरी ताजी। ना, हम अपने ले आओ। तो जा तू ना अपने भैया के ना। ना, दे। अच्छा रुक जा, जाई ले आई। ठीक। हम ज्यादा दिया अब ना। ठीक। हला लिया, जा। लइके आयो और चटुअर है ना, ले जा कुछ खाए ली। ना, ना, ना खाओ, कुछ ना खाओ। जा, झंझट खत्म भाई। ये जान लिया कि एकदम हमरे जीव का नरक कइ दिया। तो राम, ये जान लिया, हमहू यह ना कि कहूँ चली जाई, हमार मर्द हरामी बा, कुत्ता बाटे, ये जान लिया, ये राखे बाटे और देश भर के हमरे जीव का गति रहा है। अब्बे तू का भद्रा हम उतारत है। ए, ए, सुनात बा? तू का चाहत हो? तू का चाहत हो? बताओ, तू का चाहत हो? अब्बे तू का बताओ, तू का चाहत हो? का बा बताओ? का? का बा? का बा? तुझसे पैसा नहीं, तू बरबरात हो। किस बरबरात है? काहे बड़ा बरबरात हो? काहे ना बरबराई? काहे बरबरात हो तू? ये ओ, बताओ। तोहरे मुँह के लागे? अबे आओ तू, तू का अबे बताओ, काहे बरबरात हो? जब आए उनसे पैसा मांगे। अच्छा। हाँ। जब हमसे आए अपने भाई को ना जाओ। अच्छा। हाँ, हाँ। हे छिनार, तू घर से लाए रहो का? छिनार उनार ना कहूँ ना, हमसे बुरा क्यों हुआ? तू घर से लाए रहो? छिनार हो तब यहीं टिकी हो। हम छिनार ना बाटे, तू छिनार बाटे तो यहाँ आए बाय हमका भैया पास। छिनार हो तोरे भैया के लगे ना, ना, हम छिनार ना बाटे। हम देखा तो कितना हैंडसम बा, देखा तो नाचत बाटे। वही से नैहर में बसी है, यही से नैहर में बसी है। नैहर ना बसी। ससुरे में तोहार ये जान लिया गुजारा ना है। काहे गुजारा बा? हमका मन से तू खुदे कमात बाटे। तो का करे, का नैहर में बसी है? घोसड़ा चोदौ नाइतन। गाली ना दे, बता दी। नाइतन। आज हमका भैया के आज तू का बतावत। जा, आज तोहरे भैया को अबे तू बोलबू, अबे तू बोलबू, बोलबू तू, अबे तू का मारब ना, फेंक ले। हाँ, आओ, अबे मारब ना, तू का लथाड़ के मारब। लथाड़ के मारब। घोसड़ा चोदौ, कहाँ से काई खाए के बा कोयलो? हमका भैया तो तुका पसंद नहीं करत है। कह दिया भैया से, हमने छोड़ दिए। भैया पसंद खाली हमका पापा कैसे दहेज दे दे हैं, तो तुका महतारी के हमका भैया पसंद करे बाटे। हम तो तुका पूछत नहीं बाटे, ईंटा से मारब, ज्यादा तू बोल। हमका पूछत ना है, तोहरा हमका पूछे के जरूरत है, हम करे बाटे। जरूरत नहीं करे बाटे। अच्छा, आए दो, आए दो, आज भैया का आए दो। आवे दे भैया का, आए दो। करे के कह लेंगे। अरे तू का खदेड़ के भगाए दे। अच्छा, हाँ, अच्छा, चलो तू जानत ना हो। भोसड़ा चोदो, कहाँ से आएगा कुकुर, कुकुर कुकुर करत बाटे। चुप रहा बहिनी, पैसा लेके भा तो। इतना ये जान लिया कि पैसा लेके रहा, भौजी दाई दिया पैसा बा। तू का कमाई? तू का कमाई? क्या तू का कमाई? हमार भैया कमाई बाटे। तार भैया लाइक देत है। हमार भैया कमात है, तू का लाइके देवत है? तू जाई थी झाड़ू पोछा करे, घरे घरे बर्तन मांजे के लायक धरे रही थी। अच्छा। तोहरिन जाती। घर हम बर्तन मिले जात हो, तो हम चलते जात हो। हमका भैया कमावत है, का करत है? ए, तो कुछ जाती हमार तबीयत ए, तबीयत खराब हो गई। खराब है, कंगाल हो जाती। कंगाले न हो गए। इतना नीक सुख रहत रहन, जब से यहाँ आके के रह गए, तब से हम सुख से रोटी ना खाए पाए। काहे न खइबू? काहे न खइबू? जाओ खाओ। केन पेलत बाटे? अबे तो हम जाब खाब, तो का चलते ना हम रहब रे, भोसड़ा चोदौ। जा रह, जा, रंडी। जा रह, अब जा। भिड़बू? ना, भिड़ब ना, पकड़ के हम ना लाग पाओ। ऐंठ जा। तोरी ना हम होई तो जीत पाए। ऐंठ देब। तू का सोचत, अपने माँ बातारी कमाई खाते, तू का कमाई ना खाते, ज्यादा ना बोलबू, मुँह जबान लगाम लगा के रखो। अच्छा। कहाँ से आएगा कुत्ती रंडी, भोसड़ा चोदौ, कुकुर, सुअर। भाग, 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 भाग। जैसे तुमका लग सकता। हीरोइन बनत बाटे तू। फिर आओ पीछे, पीछे घर में, फिर आओ। तू का आओ, जाओ, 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 हम पहले जाओ, हम पहले जाओ। तू का ना हम कह दे, तू का ना हम कह दे। आओ, आओ, आओ। रहा, वही रहा। और रहा, अब तू का रहब, रहब, रहब ना, रहब, रहब ना। तू का ना ढुका दे रूम में। ए, भोसड़ा हमार छीले चलो, तू हमार घर बा। तू का ना बाटे, जा यहाँ से। जात रही। जा, अबे जा। जल्दी जा। तैयार का करे रखे हो? भाग, भाग यहाँ से। जा। कोई जरूरी नहीं। तू कर रहे का? भैया, यस नंद केहू के ना मिले बहिनी लोग। हमार नंद इतनी खौहट ब्याह कि का बताई। हे भैया लोग, देखिए मेरा भाभी इतना है कि हम विकलांग बाटे भैया लोग, तब ये भाभी विकलांग है भैया, यही से इतना बोलत ही ना, तब ये भाभी बा ना, जान ना बोलती। कितना काइंड बाटे भैया लोग, इनका हमका भैया सब गारी सुन देख्या। देखो भैया लोग, आप लोग हमको देखिए कैसा है हालत में, फिर भी मेरे भाभी ऐसे करता था भैया लोग। देख लीजिए कैसे डंकली आए बाटे हमका आपन गलती ना बताई हैं। देखिए भैया।